अम्मा, आलू का पराठा बनाए दी का? बहुत मन कहत है खाए का। हमसे बात ना कर, हम बहुत डिस्परेट हई। ई डिस्परेट का होत है अम्मा? अरे डिस्प्रेस मतलब वह डिस्ट्रक्शन, डिस्ट्रक्शन। अरे डिस्ट्रक्शन का होत है अम्मा? अरे डिस्ट्रक्शन वह जौन माइंड में होइ जाला, दिमाग में डिस्प्रेस होइ जाला। अरे अम्मा, तोहार कहे के मतलब डिप्रेशन में है वह? हाँ हाँ, वह वह वह। हमें ढेर अंग्रेजी ते ना सिखाओ, हम बहुत सीखे ही। अपने क्लास के हम मॉनिस्टर रहन। हाँ? अरे अम्मा, वो मॉनिस्टर नाई, मॉनिटर होत है। अब तो हम्मे सिखइबे, अपने कक्षा में हम पूरे कक्षा के पढ़ावत रहन, अब तो हम्मे पढ़ावे चली है। सबका संडे मंडे हम ही पढ़ावत रहन। कैसे? संडे, मंडे, फंडे, कंडे, छंडे, जनवरी, फरवरी, मार्च, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, भादो, कुआर, दिसंबर। अम्मा बस करो, हम पराठा नाई खाबे।